1 मिनट ना अब रुकब। कुछ दिन परी रहब नैहरे, मनई होइ जइहैं। आय? का? आ होइहैं, चूल्हे के भखरम जा, दमाद दमाद करे रहा हो। दमाद ना, दमदुल्ली हुआ। के? ललकी दखिनही, ओकर जेठनिया? अरे, उनके लोग तो मनवही आही, नाहीं मनाए मानब केहू के। सुनो अम्मा, सुनो, हम एग बेग लइके आपन ठाढ़ है रोटिया पहिया, और अब्बा वही रक्सवा सेती आइत है। रक्सवनमा बेचारा कान का पलाई वलाई लादे बा, कहत रहा अब्बा गिरा का आइत है, गौवा में गिरावे क एक जने खुआए, और जुगड़िया बाटी वही चली आइत है रे अम्मा। आ नाही रे अम्मा, रहै दे, बापा पक ना परेशान करो। आ नाही भाई, भाई जरूरत ना है, क्यों ना आने, हम चली आई भाई। जब होई तब हरदम लड़िहाँ, हरदम लड़िहाँ, हरदम लड़िहाँ। अब देख लियो, देख लियो है तीनों जनी आँखी से। जो तो आज नैहरे मोटकी चली गए, तो यह जरकिनी में माटी के तेल नियर रोटे हम ठाढ़ है, कम नाई है इनसे। छिड़क ले मर जाब। ए हमारे जीजी, आखिर देखो तू सोचत हो कि नाई मुहात था बड़े जाने। मने दादा कहा था कि जतो चली गई तो माटी के तेल छिड़क के मर जाब, देख लो जरकिन ले ठाढ़ है, माचिस जेबी में धरे हैं। आ जीजी कुछ ऊंच नीच कइ दिहा बड़े जने तो जानत ही बड़ा होइ जाई। तो का करे जीजी, आखिर जब हर घड़ी बड़े जने लड़ा कराना तुर तुर तुर, तो जीजी का और कौन उपाय है? आ का हो जेठानी, तू तो दादा आगी में घिउ छोड़ा करती लागत है, ठाढ़ी आयो। तनी तू हमसे ना बोलो तो, जो ना जानो, हम्मा मुँह देखी ना बतुआ का, कहो जीजी। हेलो, हेलो, बहिनी, ए बहिनी मोटका, का बा बच्चा? कब से ती बोलत नाई हो? अरे अम्मा का बोली रे, या ललकी दखिनहिया, ओकर जेठनिया उठनिया कुल ठाढ़ी हैं दादा। कुल मिली कहत ही जीजी लौटी चलो, लौटी चलो। और एक जने जौन तोहरे दमाद राम है, पीछे ठाढ़ा है जरकिन ले, कहत है तेल छिड़क के मरी जाब जतो चली गई नैहरे। अरे या हमारा पुतवा, अरे ई कुल ना करो बच्चा, मनाइन दनाइन लियो दादा, बिहान खुशी मन हगे चलायो दोनों परानी। का अउरी अम्मा, मने तहूँ चाहत है कि ना आई रे? अरे हमारा पुतवा, ई कुल क्या चाही कि बिटिया बेटा रो अपने घरे दुआरे नैहरे ना आवे हमारा बच्चा। लेकिन हमरे यह डरा लागत है दमाद रामा कुछ कह ना ले आए। अच्छा ये बताओ पुतवा, मोटान हो कि दुबरान हो हमार पुतवा? हाँ, तनी बता जो अपने महतारी का कि मोटान हो कि दुबरान हो। देखत है ललकी दखिनहिया, देखत है रे दखिनहिया जेठनिया, केस टुपकत है पीछे ठाढ़ा होई का? तो हले हले अगवा ठाढ़ा होई गए, तोहरे महतारी बड़ा चिंता रहाला कि तू दुबराए जात हो। तो का भाई, केकरे महतारी ना चिंता रहत? पूछ ली महतारी होत ना तो का? ए हमारे बहिनी, दमाद राम का बोली एकदम मोबाइलिया में सुनाए लाग पुतवा। हाँ, अगवा एक ठाढ़ होई तब सुनाई नहीं। अब जिया कैच करत है। आखिर बचवा बात का है, काहे तनिक घड़ी में टिन्ना फुन्ना कइ लियाला दोनों जने? इतना ना लड़े वड़े के चाहे बच्चा, ब्याह भए इतना दिन होइ गए, अबे तोहरे लोग का लड़ाई झगड़ा नाई बंद बा पुतवा, एक कर खाई था तो चिंता बना रहत है। हाँ तो मने अम्मा महतारी हो सो तो काहे नहीं तोका चिंता रही, हरदम लड़ाला, जब बा होई तब बस सोझ बोलिहैं नाई, और तरह तरह का नाव धरा है, दिन भर नाव लेले बलावाला हम्मे। अरे तो मोटकी का भा अपने मेहरारू किया नाई नाव धरावत है तरह तरह करिए? और मोटकी इतना कौनो गरजू नाई बाटी, चली गई नैहरे तो पूछब नाई, परी रहे वहीं। बना खा ले मोटको, रोकी थे तो बदरात ही। देखो, देखा थी तोहरे लोग, ऐसे ये करा है। आखिर देखी तो नन का मर्द टू मर्द हुआ, दिन भर नाई लड़ता। तो मोटकी कहूँ पाँचों अंगुरिया बरोबर नाई होत है, केहू के सोझ मर्द मिला ना केहू के टेढ़। तब जब मोटकी ते जानत है, अच्छा ला ते फोन, अब हम तोरे मतारी से हम बात करी। आई, कस कहा था तोहरे महतारी से? जान पर इनका महतारी हमार महतारी नाई हुआ, सुतारी कह देला अम्मा से हम बात करी। अरे वह मने अम्मा। हाँ तो रहे दो, हम नाई देबा तुहा फोन, अपने महतारी से बात करे। ए अम्मा, अम्मा रे, तै ऐसन करू ना, तै अपन काम धाम देख, हाँ? और रक्सा है कहूँ डोली जा, हाँ? अब मैं आवे है पलैया गिराई दे तो हम बैठ ली था चली आई था। हम तोका बताई दिए है निकर परी है घर से, तब आइब जरूर। रकसवा हमरे बगलिए खड़ा है और जाता है अपन काम धाम देख। अच्छा हमारा बच्चा, आवे खोई तो बता दियो ना, आवे खोई तो बता दियो हमारा बच्चा। आओ रहो नैहर में रहो हमारा बच्चा, पैदा करे है महतारी हुए दर्द सब का हुए तो है। अरे तो अम्मा इतना बेकारो नाई है जितना ही बुरैया करत ही। हाँ दमाद राम। हो देखो अम्मा, हमरे नमस्ते नाई कह पावत हैं। आ का मोटकी कनम चिल्ला लागे, जब तो हाथ में फोन नाई देते तो हम लटकिन का बतुआई ली। हाँ अम्मा नमस्ते। जी हो सुखी रहा भैया, काहे लड़ा करला भैया हमरे बिटिया से आखिर? मने खवाए पिया के देहिया बना के तोरे घरा भेजे है दुबराई जाई। यानी के दुबराए के तुहे अम्मा चिंता है और हमरे मोटाए के नाई कि मने दम दो तनी मोटाई जाए। एक दाई खाना खाए ली थे तो कहूँ फिर संझक खाई थे और मोटकी का दिन भर मुँह चली। अरे हमारे भैया, जब तू दादा हमरे मुँह पर हमसे ऐसे कहत हो, हमरे बिटिया के तो अड़वा कितना कहत हो बोरे दादा। हाँ, तो तनी जो थामी के खाए तो तनी दूबर पातर छरहरी रहे, जोड़ी अच्छा लागे, लवंडी घत लड़की घत लागे। अभी पसरत चली जाती बा जोड़ी, तनिको नीक लागत है? तो उहे बोले वाले लागित है तो लड़े नहीं दिन भर आए। कुछ दिन कंट्रोल मा रहे, थोड़ेक दिन तो जोड़ी नीक लागे, ओकरे बाद बुढ़ौती में चाहे जस मोटा फैला, हम्मा नाई टेंशन रही। देखा तेरे अम्मा, देखे, सुने न का? भागो, हम ओत्ते खड़ा हुई मोटकी कनवे में बोले डारत ही। अहिया बड़े जने, अरे तनिक ओत्ते ठाड़ हुआ दादा, जेठ होए का सट गयो। हले होई गएन ओत्ते, जा जनी होता जनी हला बिहियो। सट गएन, सट गएन, तनी बार छुई गएन तो का भाई? अबे बिच्छे छिया दे घर मा केउ ना रहे तो हम ही लेके जाए के परी तुहा दवाई करावे। तब भुला जाबू कि जेठ हुआ कि का हुआ। ये दादा, केहू नाई छोड़ता, सबसे ऐसे कटकटा बोला गया। हे हमारे जीजी, तू जायो ना, नाई तो आज एक कवर नाई खाब, हमरे लोग वहीं मुहारे पहिया बैठी रहब। अब घरहू में नाई हलब। तब और का जीजी, मने इतना बेकार लागी घरा। पहिले बड़े जने कसम खाइ लें कि अब हमरे जीजी से नाई लड़िहैं, तब जीजी चले हो, नाई बड़े जने फिर लड़ब शुरू कइ दिहैं। अच्छा, मने बड़े जने के कुकुर काटे बा कि मने ही लड़ा लें? बड़े भिन नहीं मोटकी उठी और भजन अलापे लागी, "राम आएंगे तो अंगना बहारूंगी, राम आएंगे तो झड़ुइया लगाऊंगी।" मोटकी जरूरत से ज्यादा भक्त ही। हेलो, हेलो, हाँ अम्मा, तो धर अम्मा फोन, त आपन काम देख तो। ये सत्या रही से खड़ा है, लड़ासा है, लड़िहैं। त धर तना लटकी रहो, त आपन काम देखो। अच्छा, हमारा पुतवा जैसन होए, बताओ बच्चा, का करी? तोहरे दुनो जन का लड़ाई झगड़ा, दादा, एक कवर खाए ली थे तो खुनमा नाय बनाए पावत, मारे टसन के दादा, रोज लड़ा लो दुनो परानी। आ धरे रिये तता औरो, अइबा नाय करब जई मेर बोलबे ता। अनाही हमारा बच्चा चली आयो, चार रोज का जुआन कहियो। हाँ तो धरू, आवे खोई तो बताई देब, ना आवे खोई तो। मोटकी अगर भजन एक जगह ही फेया सोलापा करू, तो नीक है कि मेरे खोपड़ी के भाग अब खोली जइहैं कि राम खोलिहैं। तो कम लड़ू मोटकी त, के जाने तोर खोपड़िया कहियो खोलिन दे कि मर्द से कम लड़ो। अच्छा भाग जाओ तो तू, हाँ, जानी जान हंसावत है, ऐसन ऐसन बात बोलत है कि हंस दी हम। अब यह मोटकी हमार हंसीस। अरे मोटकी ऐसा हंसी मन हगे, अपने पति के साथे जिंदगी काट ले, चाहे चार दिन का जिंदगी, ओकरे बाद मर जाए क मोटकी, सब कहाँ जाए क है, हंसे है क्यों रही नाई। चार दिन का जिंदगी है, अच्छे से बिता ले चाही। और पकड़ नहीं हरासी ना रहा करो। हे हमारे जीजी देखा हंस दी, अब चलो हाँ। हे बड़े जने हे, तीन तिरपाचा खाओ कि अब जीजी ना लड़बो। अरे तनी तू चुप रहो तो, बड़ी जीजी से ना लड़बो। तहार मर्द दिल्ली बम्बई रहत है, तुहाँ का उकरे खाए? फोन से दूरे दूरे से मिठवाई देती, दूर के ढोल सुहावना होत है। तोहरे यहीं रहता तो तुहूँ लड़ती हो। तै सही कहत है दखिनही जेठनिया, अगर कहे ना लड़ब तो चलब हम। अरे मोटकी कुकुर के पूँछ कबो सोझ भा कि होई रे? जहिया सोझ हो जाई तहिया हमहू सोझ हो जाब। और चुपाई मार के चल घरे, नहीं खाब पियब नहीं, पहले बताई देत है। अरे हमारे जीजी बड़े जने वैसे खड्डी मनई है दादा, ना खइया पिया और दुबराए जइया। चली चलो ही। हम नैहरे नाव ले ली तो पकड़ के उकर जाला। और बरहो मास इनका बहिन है कहीं रह लेता नहीं। तो मने मोटकी कह दाई कहीं पाँचों उंगलियां बराबर होता है, कौनो बहिन अपने घरे परी रही है, कौनो नैहरे है, तो का मरत है? और तोर अब नैहर वैहर वरान बा, महतारी भर बा खाली। हाँ देखा, महतारी भर बा, हमार भावे नहीं है, भावे हैं, भौजाइये हैं। उ हम खूब जानी था कितना भौजाइये पूछी हैं। काहे? भावे जहाँ दुई रही हुड़पिन तहाँ भौजाइये वैसे हुआ जाई हैं। हाँ देखा बहिनी लोग, ये सोचत है कि नैहरे हमार भौजाइया मने जैसे जाए तो तैसे चाह रे, पानी रे, धामा धामा दौरी दौरी मोट कई समीज सलवार पहने रहती बा। और इतना कमियड़ा कि हमार महतारी हरदम बखाना करत थी कि बहिनी काम धाम कुल कराई नहीं, तनिको ना करे देती बहिनी, झूठ ना उड़ाइब के बेटिया। हमार भौजाई इतनी कमियड़ा दम दम कई का पलटी का पूरा धई देती बा, पूरा घर कमावा, लड़कन बच्चन संभाले रहती। और खाना पानी गाय गाय इतने मन से बनावती बा कि अंगुरी चाटो। मने हमरे अम्मा हर घड़ी अपने पतोहिए के बड़ाई करेली कि बहिनी कुल करेली, एक्का काम नाय करे देती। अरे मोटकी ढेर ना बखानो, नाय नजर आ जाइए तोर भौजी। चल अच्छा। हाँ तो हमरे भाई भौजाई ना ना लिया करो। अभी बताओ कि लड़बो नाई? कही थे मोटकी, जब कुकुरन के पुछिया कहियो देखे सोझ होई जाई कौनो कुकुरे का, चाहे जौने, तो हमें दिखाई दिया था, वही दिन से हमहू सोझ होई जाब। चलू। चलो हो जीजी, हम जिम्मेदारी ली थे, कहूँ कौनो कुकुर देखन जौने पूछ सोझा है, तो का घिर्रा तोहरे लगे काय बड़े जनक दिखाई दियो। हाँ, अब ये दखिनही जेठनिया सही बात कहिस। अरे हमार मोटकी मान गए। अच्छा चल, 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 चल। ए, ढेर खुश ना होए जाने, हम ललकी दखिनही नाते जात है, ये का जान ले, तोहरे नाते नाई। हम्मे लागत है भैया लोग बहनी लोगन का मना खुदा ना है नैहरवा जाए का, नाई तो अब तक निकल ही देती। ए, ए, हम बहिर नाई है, सुन लिया ना जान तू कहे है। हो देखा, भला कान के कर मन नैहरे जाग नाई कही। हे जीजी, अम्मा लगे अपने बताइ देउ फोन कइके, नाहीं वनहू क जिउ लाग होई। बेचारे ओकर खइहैं नाहीं, सोचिहैं दुनो जने अबहीं लड़त होबो। हे हाँ रे, बताइ दी कि अम्मा अबहीं नाहीं आ पाइब, फिर कबो लड़िहैं वड़िहैं तो देखा जाई।